अरे यार, आज एको जौन है ना, ट्रेन ही नहीं आवत है कि कुछ बोहनी बट्टा होइ जाए, कौनो मोबाइल नहीं मिलता है। चली देखी अब जौन है ना, ट्रेन लखत ही, कौनो ट्रेन आई जाए, कुछ कमाई धमाई होइ जाए। यार, के वहाँ ना, महिले वाली। चली के वहाँ ना, महिले वाली मूवी, बहुत तेज उदास लगी है यार। बस करिए, हो गया। चलिए। Ticket, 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 ticket. Ticket तो ना ले साहब। काहे ना ली ना? महिला वाले पेशाब करते हैं, तोरे कुछ दिमाग बा? अरे, पढ़े वाले ना आई साहब। हाँ, तो का चालान कट जाए। रहा है साहब। नहीं। आप चलते ही। कुछ खर्चा उर्चा निकाला फिर। खर्चा उर्चा ना ले। बोहनी करावा। ये ना, कहाँ बोहनी करावा? तो आज के बाद ऐसे गलती ना करे। चला, ठीक है। हाँ, महिला वाले मुँहते आ गया दिन। हाँ, जा। आ गए हो अपने स्टेशन। आओ, उतरो। यार, इलाहाबाद से चला आए, का कौन ये ना। तो इलाहाबाद से हम लखनऊ से आवत है यार, क्यों कुछ ना। चली यार, देखी कौनो बिना टिकट वाले मिल जाए ना, तो ऐसे हलाल करब कि जैसे कि कबो भाव ना होई है। यार, टीटी आवता है, अब का हुआ? परेशान हो गए। Ticket, ticket, ticket. कौन टिकट? अरे, टिकट कहाँ से उतरा? कहाँ से उतरा है? दुई चक्का से आवत है अपने। तो देखे तो काम ट्रेनी पर से उतरत रहा है। अरे, हम ट्रेन में रहबे ना बे। तू कहाँ से आवत है? सतवा में रहे, दुई चक्का पिछुआ में बैठे रहे। चलो, ठीक है। रोका ना कर, हमसे दुई चक्का चला रही थे। देखे चूतिया बना दे ना। हाँ यार। देखिए टीटी कैसे चूतिया बना दे हैं। सही कहा यार। ये बता दे, दुई चक्का से आदमी जान ही ना पाए नहीं। अरे अपने से प्रतापगढ़ के ही यार, अगर ये ना कहे तो बेकार है। अरे यार, आज तुम्हार कौनो जुगाड़ ना खात बा, लागत बा ना, से तुके नोन खवाए का यार? स्टेशन बन गया, चिल्ला ले, चाहे टिकट लेके घूमा, चाहे ना साले। Ticket, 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 ticket. Ticket ना ले। काहे ना ली ना? हम तो सोचे इसी चली घूमी आई। नहीं तो टिकट निकाला ना। टिकट हम ना ले। ना निकलबा, जुर्माना लागे। कैसा जुर्माना लागे? अरे बिना टिकट घूमा था प्लेटफॉर्म पे, कैसे ना लागे? हमरे लगे ना आया टिकट। नहीं, टिकट दिखावा। टिकट हमरे लगे ना आया। हाँ, फिर जुर्माना था ना, चलब, लग चलब, अंदर कही देबै। हमरे लगे टिकट ना आया। हाँ, तो फिर कुछ दे ना, खर्चा बर्चा दे, जा। कितना दी? अरे दे, 500 दे, जा। 500 यार, हम ना दे पाउब, जानता है? दे, 500 दे। हम ना दे यार। कितना देबे? हमरे लगे हवे ना अब। नहीं दे, पैसा दे, नहीं ले चलब, अंदर करा हम ना दे। चला, ले चला, अंदर करिए। दे फिर दे। चला, चला, 500 रुपये ले। क्यों बताया जिन टीटी 500 ले से। चला, ठीक। हाँ, जा। का बाबू? अरे, टीटी खड़काए ली। का, कैसे खड़काया? हम टिकट के घूमत रहे बिना टिकट के। हाँ, तो आयन कहेन 500 रुपये दे। कहाँ से आवत रहे? हमारे सुल्तानपुर से आवत रहे। यही सुल्तानपुर? हाँ, ये सुल्तानपुर। तो का भवा? तो 500 रुपये मांगे हैं, लेकिन हमका 200 रुपये दे। ला तो 200 दे है? हाँ। हम दू जने कहाँ से आवत जानते हैं? कहाँ से? इलाहाबाद से आवत है। एको रुपये ना दे। उनका बताए दू चक्का से आवत है। आए ट्रेन से। आए ट्रेन से, ये आटे फायदा है। प्रतापगढ़ वाले ही हम सभी। हम तो यार सुल्तानपुर से आते हैं। बना पाए, लेकिन आधा बना पाए है। ठीक है, जैसे यार सुल्तानपुर पे। यार, गजब बात। हाँ, हाँ, जैसे उदास बैठा तू। यार, का करी यार, टीटी हमार 200 रुपये पेल देहेस। अरे यार, वो हमहू खड़काए रहा। कैसे यार? वहीं हम चला गए ना, पेशाब करे जात रहे, महिला वाले में चला गए ना। पढ़े ना रहेगा, अगो लिखे रहा हो। ना है यार। तुसे कहें कि यार चूतिया बन गया, हमसे खुद चूतिया का बना दे। हम दो लेकिन वो बनाए ना पाए हमका। हाँ, हाँ। चला ठीक है। ये तो बन गए, 200 रुपये इनके पेलाई गए। कहाँ के हैं ना? सुल्तानपुर के हैं। तब है तब हम प्रतापगढ़ के हैं। तब तो अच्छा ही है, प्रतापगढ़ के हैं। बहुत बढ़िया यार, हवा चलती बाटे। भैया, तगड़ी कमाई होई गई बा, 500 रुपये झटके यही। अब चलती आराम से बैठ के गिनित है। अरे राम, थकाई दूर करब यार, आज लिए चलते ही बढ़िया से देसी और मारब। पहले देखी रुपया यार, 500 बड़ी कष्ट से कमाई भय बाटे आज के। अरे, ई तो सरवा हमका 200 रुपया दीन बा मात्र बस। ई तो लोचा कई देस यार। हम तो कहे 500 रुपया आटे, सरवा देहे बा 200 रुपया यार। ई तो गड़बड़ाई गया पूरा सिस्टम हुआ हमार। अब एमन 200 रुपया हम का लेब, चखना लेब कि एमन जौन है सिगरेट लेब कि का लेब? 70 रुपये देसी होई गए बस, का मिले हम कुछ ना। अब दूसर मुक्की लाए तो बढ़िया ओकर आपकी हड़काओ 1000 रुपया उनसे सकती थी।